दिमाग ना गाड़ी ना छोड़ा, दिमाग ना। हाँ। अब बहा देब ओमू ने। जब अब कह दे तो एक दाँव कहा तो तोरे समझ में ना आवता है ना? हाँ? दिमाग ना खराब करो हमार। अब तो भागा। गाड़ी हाँ, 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 पकड़े रहा। पकड़े। दिमाग। और माई, खेती वेती का हाल है? सब ठीक है भैया, निरा गोड़ उठा है, खाद डावे के है। सब ठीक है खेती बाड़ी। अच्छा, अच्छा। हमहू जौन ते आवे के रहा पिछले महीने में। हाँ। लेकिन ना मिली छुट्टी, तो हमारा जौन ते फिर हम कहे मिली है, जाई घूम आई। ठीक है, चला आए, घर में तो आए हैं। अब है करा जौन अटे, बस उहे काल आए, उहे मिले न, ओकरे बाद से जौन अटे दिखाने ना आए। उनकर राउर माया कुछ पता नहीं लागत है। हाँ। हाँ, सब लीपे पोते चिक्कन है, मेहरारू नैहरे है। यह यार तोहरे चाचा का है। अरे उनका छोड़ा जाए, दोनों जने वैसे हैं। यहाँ पी के कतौ ताश खेलिहैं, कतौ हमू। और जौन दुकनिया उकनिया खोलवाए रहे? दुकनिया एको महीना से हम सब खाए पी बराबर कर दे हैं। सब खाए पी बराबर कर दे हैं यहाँ। कर्जो खूब काढ़े हैं, हम जान तो जान ले बाबू एक। और तोहरे चाची अब हियाँ का कहत ही, वो कब गई ही? कब्बा नाम हम गदेला के वहीं लिखावा है उनके। अच्छा। और का? वो कम ना है, हाँ, चटैन तक ओनहु वहाँ जैसे यहाँ। एकरे बारे में हमसे कबो ना बताएन। का बताइए, बिगड़बे ना। और कबो हमसे फोने, कबो ये फोने नहीं हमरे लगे करते। पैसवा देत हा तो कर बिगड़बे ना, यही बिना ना करते। अबे हम इनका हम पता नहीं, माई बतावे इसका ही दिन चले हमका बतावा। केकर भाई बंद होत ही, लेकिन बहुत संभारत है। ई ना संभारत है तो माई का करे? अरे बीच में जुआ उआ में झगड़ा उगड़ा भरा ही, मार बात विवाद भरा है। पता नहीं इनका हम हुआँ दुई दाँव लिया गए, हुआँ ना टिकते। ना टिकिए कतो। ए बेटवा हन, बहुत इनका समझाई थनी, ए बेटा समझ में इनके कुछ ना आवत है। अब उहे ऐसन करा कि हाथ ले बटोर, खर्चा इनकर कम होइ जाए, तो ये सुधर जइहैं, इनकर मेहररुओ सुधर जाए। हम कहत है वह हम एह का डेराइत माई कि गाँव में मनई, समाज में मनई काव कहिहैं, हाँ, कि एक भाई जौन अटे कमात है और एक भाई वक बहेल्ला होइ गया है, ओका तनिक संभार ना पावत है, लेकिन हम इनके पीछे कितना दिन करब भाई? कहा थे गाँव नाम साहब, कहा थे निकवा देखा भाई है, वो आवत काम है काम से, ए यहाँ कतौ हुआँ चार जने बटोर के ताश खेलिहैं, कतौ पीहैं, ये सब होत गाँव में। हमका ये नहीं टेंशन ज्यादा रहत है यार। गाँव जौन आ, किस तरह भाई जौन आ करके मिल जा, सुधर जा, लेकिन बर्बाद होइ जा। न जानी कितनी रुपये इनके पीछे हम लगाए दीन कि हम कहे कौनो काम करें, हैं? जा, जा, का करबे करिहैं अपने मन का। हम मानता ही, लेकिन इनका उहे खर्चा दे कि मोहताज। हाँ, कि अपनों से कुछ काम, अपनों से चेतन है। हाँ, कुछ अपना से चेतन देखा, एक लगे होत, एक संभाल सकत रहे, दुइनो जने वैसे। हाँ, खर्चा पावे करत, हाँ। का दिक्कत है? खर्चा पाए न आई, ही छा दिन से घेर्रा थेर्रा के लेके लंपट भाई, यह ना सोचती कि खेती है, गोरू है, हम करी, लाग लपटिया रही, आदमी हमार ना कमाता है, तो वो वैसे यहाँ, वैसे यहाँ, इनका खर्चा सुरती तमाखू का जेब खर्चा इनका दे देवा का। जान गया? और ओकर टाइम धई जा कि इतनी तारीख से इतनी तारीख भी इतने पौबे, चाहे चलाया एक दिन और चाहे महीना भर। हम कहत है फिर जब अपना तू खुद कमाबे न करबे, तो हम कहत है हमरे देह का दिन तोहार आज तो हम देई, तोहार खर्चा चला देई, भियान तोहार लड़किया बच्चा का करिहैं? तो जब भीजे, गोनरिया भीजे तो वजन होए तो छिटइहैं। हमका एक चीज ही बतावा, का हियाँ स्कूल ना रहा, जौन हुआँ नैहर में ना लिखाए यहाँ? सब रहा, लेकिन हियाँ रहती। कमवा न करे। काम करे के परत, गोरू करे के परत, खेती करे के परत। अब हुआँ है बगली मार्केट आ, खट से गई, तुरंत चाउमीन, टिकिया पैक कराई ना खाई। ए चीजिया भी ना ज्यादा हुआँ लिखाए हैं। हम का बताई, हम तो यही टेंशन में दे, कहाँ बाटेन, कौन का? पता ना, हम यही गाँव ना सोना, उनका कहाँ घरे थोड़ी पता रहत, खाए के समय यही है, वो है। दुकनिया एकदम से बंद होइगी? वहाँ कुछ ना है ने। एकदम से। कुछ हइयो बा हुमा। का बताई हम, 80-80 हजार रुपया हमको लगाए रहे। 80 रुपया को हमा कुछ ना आवा। बेटवा हैं, कहीं से अब सुधर जाए, अब सुधर जाए, ना सुधरो तो हम का करी? चला ठीक है, का करे के है। तो हम जाते हैं गाँव में टहरिया वे। हाँ, टहरिया वे। प्रताप। हाँ, माँ। कहाँ गए बाबू तोहरे? यही गाँव में कहन तो जाता ही। खाइए ना का? खाबे करिहैं का, यहाँ गाँव घूम ले, मिल ले। हाँ, पहले मनई खात पियत आराम करे, तो पहले गाँव घूमे चला जात नहीं तो। अरे, आवत हूँ। चल ठीक है, तू तो खा ले बिया। चला वहीं खाब, आँख पिरात है ना। खाए के ना कचरा दहा दो सब है, खा। चाची? का बा? चाचा कहाँ हैं? का जानी काहे का? काहे का? पैसा ले हैं, जौन ना देत ना है ना। तब जाओ नहीं चाचा के, हमका का बतावत हा? अरे हम कहे तोहरन घरन तो हैं। हमरे घर के हमसे पूछ के दे रहे हैं उनका। हमसे पूछ के ना दे रहे हाँ। हैं। कहाँ बाटेन वो बता दे बस। अब अभी वो घरे ना है ना। तो पैसा तू सब दे। हम काहे दी पैसा? का हमका दे रहे हैं का तू? हमरे घरे कहन जौन न पैसा देबू तू? आए? आहन तोहरे घरे के, लेहे आ पैसा 10,000 रुपया हम आए। 10,000 देहे है, हमसे पूछ के ना देहे, उनका देहे है, जाओ नहीं मांगा। हम काहे बिना दी? का हमका कमा के देता है का वो? वहाँ देवर हैं, पैसा दे बस, हम ना जाए। चाहे देवर हो, चाहे जे हो। ए, वो क्या चिल्लाता है? बेटवा आ, वहाँ बुलावत है, जा। हमसे पैसा ले आए यहाँ। देत कि ना बताए ने कब आखर। कावा है, करता हो तू? कावा चिल्लाता है? चिल्लाता ही? हाँ। तोरे चाचा पैसा ले हैं 10,000 रुपया। वह ही मांगे और का? चाचा ले यहाँ काहे के देहा उनका? अरे यार, हम कहा थे यार, मांग लेहन, हमरे पास रही, दे दे है। पहले नंबर तो आवाज को वॉल्यूम थोड़ा कम कर। वॉल्यूम ना कम हो यार, हम कहा थी ना पैसे दे दिया यार, भाई तोरे यहाँ उबा नहीं करब यार, तू बताओ तो। हाँ? पैसे दे दे तू। कितना दे यार? 10,000 ले हैं। सिक्का मिले। यार, तू चाहे जौन चीज हो, एक्कौ ना दे, यहाँ ले, हम नहीं देंगे, अपन कमा के जहाँ देखो। पैसा ना मिले, और वो काहे ना मिले, बतावा? जेका दे, हाँ, वही सामने चिल्लाती कहाँ है। है, पहले बताओ उनको। जा हेरा तू उनका दे, यहाँ जहाँ हो। जेका दे, हाँ, हेरा कौने उठत दे, हाँ। एका जिन कहा। आंगुरी नीचे पहले बात सुना, माय। सुना, जितना मऊ कहा तही भाई। अगर कतो दिखाई गेन, तो जान ले, जौन ना तौन होइ जाएगा, जान ले। हाँ। हमका काहे अंगुरी दिखाता, हमका काहे चिल्लाता? सुना? बहन तोरन, पैसा उनका दे, तोरन चाचा तर्रा जिन। अंगुरी पहले नीचे। बहन तोरन चाचा ना। का बात किया है? जय राम, जय राम। जय राम। कहाँ थे चाचा? छुटके चाचा कहाँ गए? अरे तो भाईकरा कहाँ गए? हाँ, भाईकरा हमरे पता नहीं कहाँ गए। हमसे काल आए हैं जब से एक दाम मिले, ओकर बाद तो हमका पता ही नहीं कौन गए। चाचा, हमार पैसा ले लेहन 10,000 रुपया। हमसे जौन अटक कहे रहन, हमरे भैया आई हैं, तो तुरंत तोका पैसा दे देबे। अभी आज तक बताओ ना दे पाओ पैसा। तू भैया से पूछ के देहा हा पैसा? हम तोसी सबसे ना पूछ के दे भाई। हाँ, तो? हम कहे रहन, हम तो तोका दे नहीं, नहीं, कहा है हमसी सब से काहे बरे आया? अरे भाई, तोहरे घरे के हैं। देत कहीं तोहार आया, भाई हैं, तोहरे घरे का तोहार चाचा हैं। इनका पगड़िया उतार के भाई, इनका दे दू चार हाथ में बता दे हमरे घरे के हैं। ओए। जैसे अबहीं आया, पहले वो का कहता हूँ, जैसे अबहीं आया, हाँ। चिल्लाता तोहरे चाचा हैं, ऐसे देत कहीं कहे होता तोहरे चाचा हैं, पैसवा दे दी कि ना दे। नहीं होगा ना, तब तो दे दे। जैसे देहे यहाँ, जाहे रहा जहाँ। संतोष करा अपन 10,000 रुपया। चिल्लाया जी, ना, ना, घर देखा था, बंद कई वही में इतना मारा। होश पहुंच गया। इनका कहता होश बोले, इतना कमजोर हो ना है ना। सुन ले, कायदे से हाँ। उनका होश में ओथम जिन बताया, हाँ, बता देते। वो बात है। आँख में चिल्लाई है, अंगूरी दिखाओ। हम एक चीज और बता देते ही, हाँ। कसम मिल गई है ना, जौन ना तौन होए। कुछ का ना लग जाता। हाँ। ई मारे के राजन के भी पकड़ के उतार के दुई हाथ। अरे इनके खुदे गलती है जब ले हैं। ठीक है बेटवा आई। ये हम सब मारे के ना। तो मारे के ना दिए हैं। और का? अब का जानी का करत हन, पैसवा वो ला ला इतना। ऐसे तो एकदम जान ले अब का कही। और हम तो परेशान हो गया। और के इतना टाइट टाइट बोले रहा कब हो? ये पैसे को उधर चला। जौन कभो ना आवा। का करिए, का न करिए, हमरे कुछ समझिन में ना आवत है। इनका हम तो अब सोचत है कि इनका कह दी, "तू आपन देख ला।" सबसे ज्यादा तुहिन बढ़े, आप खूब पैसा पठवत रहे ना। जब कही तो कहत रहे, "नाही जाए, जब आए हैं हमारे।" अरे, अब हमहू ये सोचे अरे, ठीक रहा, लेकिन उनका तू करे के चाही ना, भाई हैं तो सब लुटा दें। ओका इनके समझ में ना आवत, जौन मन कहे तौन तू सभी करत जा। खात वत चला खाइ लिया। चलो। खाया हो? नहीं जा भाई। चला खाए लिया। खा ले। हाँ, हाँ। दुनिया भरे के। चल, ती कमाए के आए हैं, नहीं से कही तो नहीं देंगे पैसा। 15,000 रुपये 2 महीने होइ गए, अब दे ना पाए। क्या हो? कहो। यार, कौनो गए सब के अंदरवा, हम के कहाँ चला गया? का भा? कुछ ना, हम के जाए घूमिए तो बाबू आइए का? हाँ। कहाँ बाटेन? घर में खाना खा गए। अच्छा, कब गन की अब जाते हैं? अरे, गाँव हाँ, खाना खा गाँव। हो गया 10-15 मिनट। अच्छा। का भा? कुछ ना, उन्हें काम रहन हम कहते हैं। अबे तक एको जने ना दिखाई पड़े है, वहीं कहीं काम है, का वहाँ नहीं। अरे, 1.5 दिन हो गया है, 1.5 दिन हो गया है आए उनका, हमके जाए मिल गई। ना भा, एक दिन भा। अरे, हिम्मा से ही। अच्छा, कुछ तो काम हो, ऐसे ना चल पड़ा है। अरे, अब उन्हें से हम बतला ले, का बताई तो कुछ। चलो बतला ले। आए नहीं अभी। चलो आवे दे। वो कहाँ गए तो चाचा कहाँ गए? उनका तो पता ना बा यार, ए हियाँ। का भा? कहाँ घूमत है रे? जात रहे खाना खाए। खाना खाए सुध होत तब चलिन पड़त है। कहाँ रहा तनी देर? वही कहती है, कहीं घूमत रहे। का भा? पढ़बो लिखब करत है, वही कहती रहा। ताश ओस खेलत रहा उन्हें का पता। ताश ना खेलते यार। हाँ। है ताश। ई झोटइया कब कटे? अरे गुरु, गुरु जी ना रोकते कि बार और कटा लेवा कर। अरे तो जब मून के जाई, जब टोपी लगा के कटाए देती। होशियार है लौंडा, देखे। मार खाए बिना खोवा है बस। शरीर बनवत है लेकिन। कस हो? कहाँ घूमत हा तू? ओ कहती तई करे घूमे, का भा? आई बार कब कटे? ऐसे स्कूल जात है तू, इतना बड़ा बड़ा बार रखाई के? गुरुजी ना बोलतन, तो का करी? गुरुजी ना बोलतन, हम तो बोलते हैं, बार कट जाए चाहे का जान ले। ठीक है। कुछ काम होए तब बतउबे, हमहू बताए दे, पहाड़ तुझे। जय राम। जय राम, जय राम। बैठा। और? ठीक है सब। उनके जाए घूमिए, ढेर दिन हो गए। हाँ। हाँ। और का होता है? और सब बढ़िया है भैया। का बोले हैं? हाँ, खाए है भैया। खाए के बैठ गए तनी देर घरे में। कहाँ गए वो भाई करत हो? भाई करा पता नहीं, हमसे काल आए हुए मिले नहीं, एक दाँव दिखाने नहीं हमका बस। दुकनिया चालू कर दे, बंद हो गई, हम सुने हैं। अब हमका का पता यार। ओका का ना पता है, साथे न उठे बैठे वाले हथुआ है। हाँ। बराना बतावत है। बताए सुन के तभी ना आए हैं। हाँ, बतावा। भाई करे सबने यार पैसा देवा देते हमारे, 15,000 है। जनता अब हमको दिक्कत होता है। देत कहीं पूछा के दे दी, देवा देबे। कथा पर दे रहे? कहन दुकान के सामान वामान भराउ का निका का बताएन हमका, हम कह ले अपन फिर भाई, जब हम तोर विश्वास के ऊपर दीन है। हमसे पूछा है? पूछे का? हाँ। कराए तो है दुकनिया उकनिया कराया है। तो दुकनिया हम कराए है, जौन हम खर्च के है, ओकर अलग बात या। तो तू हमसे बिना पूछे काहे पर दे दिया भाई पैसा? अरे हम कहे दे दे, मांगे दुकान के नाम लेन तो। तो दे दे, आज जाओ नहीं से ले लिया। दे दे यार, भूल जा का करेंगे? बोलब तो ना फिर, तुम दूसरे हिसाब से मिले। तो जौन हिसाब से ले पावा, जा ले लेना भाई। ना देखा, पता कर लेते जौन दुकान में काउंटर हुआ है, हमका दे देते हैं, जौन अपन काटे को काट ले जाए। का काट लेबे और का काउंटरवा ले लेबे तू? काउंटरवा हमको काम है ना। अब ओका वो जाने यार, तू हमसे का दुनिया भर बकैती करे आया है, यह मतलब महिले महिले बोलत आहा कि महिले महिले ना बतावत ही, माँ भाई तोहरो सबको बाकी होत तो बतौते है वो है। कहाँ बाटे? हम जब तक देहे होई, लेहे होई, तब कानून बतौबे। तू हमका जिन कानून बतावा। तो हमार दे दे जे पैसो बस। काहे बिना हम दे दी? फालतू दिमाग जिन खराब किया, समझ गया कि नहीं? दवा देना। काहे बिना हम दवा दी? हमसे पूछे रहे का देत कई? कौने वो सब दे दे हाथ। काहे बिना दे दे हा? अरे यार, दुकान बतावा दे, दुकान ही बिना लेन के हमका सामान भरा। जाता ना। मांग ले दे देंगे ना, काहे परेशान है तुम? ले तो ये पैसो फिर जाइए, टेढ़े जाइए, सोझे जाइए। हाँ, तो जैसे मन कहा वैसे ले हा तू। फिर बीच में ना आया। कि का भा, का ना है, यो बतावत ही। तू धमकी दे आया है? धमकी ना देत ही। नहीं, जौन पूछत ही, धमकी दे आया है? जीव ना लेत ही। जैसे कहा था हमसे पूछ के दिया, हाँ। जैसे प्रेम से दे रहे नहीं, नहीं। हाँ, तो हम ले तू सब ब्याज पे रुपया देत है ना, कै परसेंट पे दे है? 10% पे ले हैं यहाँ। हाँ, लाइसेंस बा तोहरे पास? कौन लाइसेंस? इहाँ कौन लाइसेंस लागे? हाँ, तब समझ में आ जाए। 1,50,000 दे देती लाइसेंस। हाँ, तो तोहका समझ में आ जाए, यो जान ले। और दोबारा हमसे सबसे आया जिन कहा है। यह पता नहीं कितना जने से ले हैं। अब सब जान गया, हाँ, यह है ना सब अब फेरी। का बताई, हम तो जान ले दिमाग खराब होइ गया है इनसे हमारे। का चले यार, ये केहू एक दुआरे चवन्नी बरे ना आया रहा। हियाँ आवा हो। अभी। बैठे। ए, हुआँ आवा। कहाँ गए हैं? मेरे तनी मार्केट तक। दुकनिया उकनिया ठीक चलती है? दुकनिया तो ठीक ना चलती है। हाँ? दुकनिया ठीक ना चलती है। और कुछ सामान जौन है एक्सपायरी होइ गया रहा, कुछ जौन है चूहा उहा काट दे रहे हैं। हाँ। ओकर सब लौटवाए गए, उन्हन कुछ ओके सुनवाई ना करता। नहीं, चूहा काट देन तो दुकान ना खोलत रहे का? खोलत रहे। तब कैसे चूहा काट देइहैं, जब डेली दुकान में आना जाना रहे, खुलत रहे, साफ सफाई होत रहे। सबेरवा से संझवा तक रहत रहे, ओकर बाद रतिया में उपद्रव करत रहे। दुकान के काम। हाँ। बगिया में ज्यादा। कहो, तू ताश और जुआ खेलत है? हैं? अब ग्राहक ना आवत रहे तो चला जात रहे बस। ताश खेले ना से जानत है ना बाबू। अरे हम सब जानत ही, इनसे हम पूछत है, आखिर तू का चाहत है यार? जौन ई नौना बा सब बोरे पे लाग है का तू? हैं? आ कैसी कैसी कर्जा ले यार? कर्जा कहाँ? हैं? कर्जा वो मनोज का है बस। और कैसे ले यार? और केहू से ना है बस। हाँ। और कथा बरे कर्जवा ले रहे हैं? वो लड़के इनके नाम उम लिखवावत रहे हुआँ, यही बिना। तो हुआँ पढ़ब जरूरी है कि हियाँ अपने घरे दुआरे पढ़ब जरूरी है? हियाँ तू रहता देख, ननियौरे में कौन लड़किया पढ़ के जौन ते डिग्री ले लिहिस, एमए बीए कर लिहिस, और कौनो अच्छे पद पर पहुँच गया है? ननियौरे में लड़किया और बिगड़त हैं? हैं? का पूछत ही यार, बोलते काहे बरे नाई? बिगड़त हैं तो, लेकिन अब जब हियाँ रोज के चाहिनी कहे रहत रही हैं, हियाँ निके ना लागत रहा उनका। वो तो हियाँ से जाए के बहाना रहा कि लड़ब तो अपने आप। तो तू ओपे नहीं समझा सके हा? कइयो बार तो समझाए, जब माने के राजी ना रही तो का करी? पहले तू खुद आपन आदत सुधारा, समझ गया? टाइम से घरे रहबा न करिहैं, उनहु अपने मन के भाई रही। सुबेरे के निकरा संझा का। एक दाएं कर्जा काट के दे जा, फिर कहाँ से देबे? हैं? दुकान मारे एकदम से लीप गया। तोका हम जब आई थे तब कुछ न कुछ कराई जाई था, लेकिन तू सब बराबर कही रहा था। आखिर चाहत का है यार? और खाली मनोज के कर्ज ले हा? बस उन्हीं के। और संजय से कितना ले हा? 15,000 रुपये संजय से ले हा, और वो 10 रुपये सैकड़ा से, ऊ कथा बरे ले हा, ऊ पैसा कहाँ लगाया? ओको बाद में कहन कि मतलब दुकान से जौन सामान लेत रहब आपन वहीं कटत रहे। दुकान से सामान लेत रहब, कटत रहे। ये तोरे पास दुकनिये ना बची है, तो कहाँ से कटउब्या? कहो, कैसे चले यार? कहत है भैया। का बा? बैठ माई। ये नहीं सुहे पूछत ही, और वो काल से आए ही हम, ते एक दाएं आया हम मिल के, तो निकल गया, तब से नजर ना मिलाया आज तक। तो अब गाड़ी खड़ी कहें, सीधा ओलियान चला जाता, उन्हें बुलाए तब यहाँ बैठे नहीं लगे। का जानी इनके माथा में का घूमा बा, कुछ पता बा? ऐसे रहबे कि सुधरबे के भाई, ऐसे समझाए तोहका भैया? हाँ? हम तो बुढ़ापा यही गई गुजरी यही, अहाँ तो यही जवान जवान तोहरे भतीजा उनहू को लिहाज करा बेटवा। हाँ? अरे माई, हम का करी आखिर, तू ही बतावा ना। कुछ कहबे, हाँ, नाही। इनके पीछे जितनी रुपया हम लगाए दीन, दूसर मनई होत, तबे तक उ का कहा थी, लाखों रुपया कमाए ले होत, लेकिन ये ली पच जइहैं, ली पच जइहैं। तू क्यों के जिंदा है, अपन लड़के तो बटोरा। अरे हम इनसे मांगत थोड़ी यही माई। हाँ? और नैहरे मा परी रहा है, हुआँ नाव लिखाई दे है यहाँ, यहाँ के खेत बारी, और तू यह रकम के कह के दे? अरे वह दुई जने आए तो गएन, एक दाएं मनोज आएन, के एहन हो, के नात, सोमवारे के नात ही ना, वो आए रहेन है, तो वो अकड़ उकड़ के गएन, वसूल लेब, हेन करब, तेन करब। ओकरे बाद के एहन संजय, वो आएन, वो कहत, हाँ, 10 रुपया सैकड़ा से दे यही। आए, आखिर बतावा, जे ससुर हमें दुआरे कबो के आए ना रहा है, सत मामले में 10 रुपया के उसने ले, ए हमारे नाव बोरत है, हमारे बाप का नाव बोरत है, ए, का कही अब हम? भैया, पैसो ही ले। हुआँ नाव लिखावे बरे देहे रहन ना। एक जने से लेहन त कहन कि नाव लिखाए है हुआँ स्कूले मा। के लड़के ननियौरे में है, सक्सेस भा है? भा के हो? और पूछे संजय से काहे बरे लेहा? पहले तो नहकार देहन कि हम एक जन से ले। कहा तहाँ कि दुकानी में कहन सामान लेत रहा। मामा बहुत कोतवाल रहन हनी, तोहका कहाँ बैठा देहन गद्दी पे? हैं? बस गुटुर गुटुर सुन लेबा, बोली न निकरे। ऐसन रहबे कि कौनो लाइन धरबे। तो तीन ठे गाय देख के आवत ही, वो देवा देते तो डेयरी डाल दी। गोबर काढ़े के परे, पानी भरे के परे, सानी दे के परे, दुहै के परे, छोरै बान्है के परे, तोहरे पैंटे में माटी लाग जाए, तोहरे सटे के किचन टूट जाए, उहो रुपयवा गंवउबे। जब दुकान पे बैठे के इतना आसान काम रहा, नहीं कर पाएन, ते हमार कर लेंगे। तू गोबर काढ़ लेबे, बतावा हमका, के करे ओका? मेहरारू नैहर में रहे, तू गोबर काढ़बे? अरे, ई तो तू चला दुकानिया, तू ओका बंद कर दे, कौनो बात न, जानवर है, उनका बांध के पानी न पियउबे, घूमे निकर जाबे, तू तोहार जौन आदत पर यह जुआ सट्टा खेले, ताश खेले क्या? हैं? मेहरारू तोहार नैहरे में रहा, लड़किया नैहरे में पढ़े, नैहरे में। दुकान न कर पाया, तो तू गोबर काढ़ लेबे, गोरू कहाँ है, साफ सफाई पानी पिया जाए, वैसे कलहरत रही है, लिया के खुंटवा दे दे भैया पैसा। ओके। खुंटवा पर बांध दे। ओके भड़वा देहा है दुकनिया के सब। हाँ, दुकान के भाड़ा दे रहे, दे रहे कुछ जौना सामान ले रहे, मन कटिए रहा। सामान ले रहे, मन कटिए रहा। और भाड़ा दे दिया। का का हुआँ सामान है? जाओ कहीं लागे जा तू, जाओ का हमका देख के आज बतावा। अरे ओमन जौन है सब बेकार है वो। जाबे हुआँ काव नहीं कहा काउंटर वाउंटर से संजय कहत रहन हमका काउंटर वे दे दे। काहे काउंटर दे दी? तो पैसवा दे दे उनके। अरे यार, हम तो कहत ही, हम तोहसे का बताई। जा पहले हुआँ दुकान जौन कुछ हो ओका देख के आवत बताओ हमका। वह दुकान फिर से भराई दे, जाना? माँ, ये भाई हम कुछ जौन कहा साफ बता देते हैं। हाँ, कुछ दिन हवा खान। अबे अपने आप से बिना चेतन त कहे ना सुधरी हम, जौन कहा साफ। जा दुकान पर पहले जा। चल बे। चली। जा बिना ससुआ के ना जाई है। जा, चला जा। का है, का नहीं है। अब यहीं है, और बता जाई है। हाँ? गिलास भरत हाँ, कि हमारी बरोबर हमार भतीज, हाँ, हाँ। का बताई, हम तो पागल होइ गया ही। कितने रुपये कमाई, कितने रुपये लगाई। कसो? कसो? का हाल है? ठीक है, हम ना एक प्रताप खियाँ गए रहे यार। का करे तू गए रहा हुआँ? जौन किराना के दुकनिया ना खोले रहे प्रताप चाचा। हाँ, हाँ, हाँ। उन्हें पैसा बाकी रहन, मिलबो ना भइन। उनके प्रताप बाप मिलेन है। तो तुम देहा का? 15,000 है यार। यार। तो उनसे बतावे लागो, हमका खुदे हकड़ियन तब 10,000 हमरो लेहे हैं। हाँ। अबे हमें घर है जानता है। हाँ। तो उनके जौन बड़को आँख हमका तरेरत रहेन है, कहेन का करे द्या, कैसी पूछ के द्या। वो हमहू कहत रहेन। हाँ, तो ओकर की बता दी, अगर कतो मिल गए हम तो सीधा उनका बताए, हम कहे फिर बीच में ना आया अगर वसूले लागत। हाँ, चल, चल दुकान के थी का? चली। आओ चली, तैं घूमी आई। चली। जानता है, बहुत रद्दी इंसान है। हाँ, ले जान दे ना। यार, बड़ा लहलोट आदमी है। लहलोट है ये यहाँ यार। हम तो उनके बहकरा कमात रहेन, सोचे यार कि दे लेई हैं, लेकिन ये अरे, हमहू कहन दुकान के सामान भरा के दे दीन, हमहू फंस गए। ये बताओ। चाचा ही रोक दे तो। चला, हम आवत ही, हाँ। कहाँ जाता है? ठीक है। कहाँ? कस हो? कहाँ उड़त है आजकल, देखात नहीं, का बात यह है? घरो जात है, तबो ना पता लागत है इनका। देखत है, आवत ही, हैं? और तुरंत मोड़ के भगवैया है। नाहीं, भगवैया ना रहे, चबिया लगाए दे। ना, ना, ई सब कुछ नहीं, ई बताओ। दरअसल भाई प्रताप को ही छोड़े है रस्तवा में। चाहे जेका छोड़े होआ, पैसा कब मिले पहले ये बताओ। मिले उले ना, उतरा पहले, सीधा। पैसा कब मिले पहले बतावा। पैसवा कतो जाए ना तो हाय। उ तो हमहू जानते ही, कतो न जाए, उ कतो न जाए, हम जानते ही। पैसवा मिले तो हाँ, उ कतो न जाए। चाबी तो ना देबे। पैसा देबे? पैसा जे देबे तो गाड़ी ले जाबे। आओ, ना, गाड़ी ना आराम से उतरो। गाड़ी हमार न हो, गाड़ी भैया के। चाहे जेके हो। अरे यार, चाहे जेके हो। लाओ दे। उतरा, आराम से जा। कह दे हैं, कह दे हैं। का कह दे हैं? कह दे हैं, तोरे घरे जौन जौन बात, जौन जौन तोरे घरे वाले बात करे हैं ना, यान लगे खून खौल गया है ना, उठा टेटुआ दबा दे हो। हाँ? तो टेटुआ दबा देते हैं। तोरे घरे जौन गिने यहाँ है। फालतू बकवास जिन करे, लाओ दे चाबी। गाड़ी, चाबी तो ना मिलेगा, जान ले। दिमाग ना खराब करे, चाबी दे। अब तोरा पैसा से मतलब है, पैसा ले तू अपन। संजय हो, एक काम करा। पैसा ही लेके आवा। पहले बात सुन। मंगाए ले फोन करके। तो कितना है? 15? 15। एक चलो बेच ली भैया। पैसे जौन बचे, दो दिन सुना पहले। बेच ली। जौन बचे, जौन बचे हैं तुम, इनका दे दो वापस। गाड़ी ना मिले, उतरा गाड़ी पर से, चला, बहुत हुई है। उतरा। गाड़ी ना छोड़ भाई, गाड़ी ऐसे कैसे छोड़ दे? अब सीधे ना छोड़बे भाई, कादे टेढ़े छोड़े पर तो गाड़ी। ना, गाड़ी वाड़ी ना छोड़े। संजय, खड़ी करा, लागत है। खड़ी करा। हाँ। खड़ी करा। दिमाग ना खराब के, हम बतावत है, छोड़ दो गाड़ी। का छोड़ दे बाबा, एक मिनट, चला। का? गाड़ी ना छोड़। छोड़ा। नहीं, पहले गाड़ी हटा। दिमाग ना गाड़ी ना छोड़ा, दिमाग ना। हाँ। अब बहा दे बोमू ने। जब बाबा कह दे, कहे। एक दाएं कहा तो तोरे समझ में ना आया होता है ना? हाँ? दिमाग ना खराब कर, मार। अब संजय, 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 भागा। गाड़ी हाँ, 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 पकड़े रहा। पकड़े ही। दिमाग, बाबा दिमाग मत। आवा जल्दी, आवा, आवा, आवा। बैठा, बैठा, बैठा। क्या सारे मिल गया ना? काटब तो काम करे रे। यार, घरे कैसे जाई? भैया अगर पूछिए कि गाड़ी तो बतावे तो पड़बे करे। भैया, भैया। कस हो? का भा देख्या दुकनिया में? दुकनिया में मनोज और का नाम है उनके, संजय, गाड़ी छोड़ ले हैं। का? हाँ। गाड़ी छोड़ ले हैं? हाँ। का कहेन? कहेन पैसा देबे तो गाड़ी देब, नहीं तो नहीं। कहीं पैसा मिल जाए तो है, लेकिन चाबी निकाल के वो गाड़ी लेके भाग गए। का भा? कहाँ इनके, तू कहाँ रहा? हम तो वहीं रुक गए दुकनिया पे। का भा, का भा? इनके गाड़ी छोड़ लेन। ए? ओए, मनोज और संजय। का है? का कहेन? कहेन पैसा देबे तबे मिले। और कैसे दे दे इतना आराम से? काहे बरे गड़िया दे दे? हमका वो मनोज पकड़ लेहेन खूब कस के उतार के, और ओकरे बाद वो संजय लेके गाड़ी भागेन। फिर भाग के आगे कुछ दूर गए तो बैठ लेहेन जल्दी से, हम पीछे पीछे दौड़े लेकिन पकड़ ना पाए। हमका तो लागत और पैसा लेहे, ऐसन केउ गाड़ी में छोड़ ले। फोन लगावा, फोन लगावा उनका, कह दे इज्जत से गाड़ी लेके दुआरे चला, नहीं तो बहुत अनर्थ हो जाए। अबे जनते ना है। उहे हाल ही है, इतना दीदा इनका। अपने फेवरेट गाने को जियो ट्यूब बना। Hello, hello. Hello. हाँ, ले भैया से बात करा। हेलो। हाँ। कहो, काहे बरे गड़िया छोड़ लेहा? काहे बिना गड़िया छोड़ ले, पूछ ले अपने भैया से, काहे बिना गड़िया छोड़ ले हम। मतलब? मतलब का? पैसा काहे ना देत रहे? जब रोका थे काहे ना रुके? नहीं, हमके वहाँ पैसा देते हैं, सात आना देबे, तो जाहिर सी बात है गाड़ी छोड़ ले हम, अपन बेच बाच के अपन पैसा ले लेबे। कहो, तू कहे न देबे? हम कहे कि घरे मिल जाए पैसा, तो कब पैसा भागा ना जात बा तो है। तो तोसी कहन पैसा भागा ना जाता है ना, तो तू का करबा, गाड़ी छोड़ लेबे? हाँ? हाँ, तो गाड़ी छोड़ ले, अगर गाड़ी छोड़े ही, हाँ। ओका बेचा, बेच के अपन पैसा निकाल के जौन पैसा बचे तोरे के पहुंचा दे पैसा। अबे जइहें जेल, जेल जाबे अब तू। हाँ? का समझा? अब तू बहुत बुरे में फंस गया। अरे कानून के किताब महू बहुत पढ़े, ये सचिन देर बाबा। अच्छा ठीक है, अब तू कानून के किताब हम तोहका अब देखाउब, बहुत पढ़े हा ना, अब तोहका हम सारा कुछ बता देबे कि कानून का चीज होत है। तू छिनौती में अब जाबे जेल। तू गाड़ी छोड़े हा ना? एका बुलावा तो बुलाई लिया। हाँ। तोहरे बाटा है माँ वाला ना है ना। ये सब रिकॉर्ड हो गया, सब रिकॉर्ड हो गया था। देख कुछ, ना कतो आओ। ठीक है, ठीक है। हाँ, एका बुला तो बुला। नहीं, नहीं, बढ़िया है, जाना। और तो अब के के रहा है? हैं? हम काहे बताई कि के रहा है? हम तो ये ए रहन संजय रहन, दुइ जने रहन। के रहा हो? ए रहन संजय रहन। संजय रहन ना तोरे साथ है? दोनों जने के पास ब्याज पर रुपये दे के लाइसेंस ले आ ना, ठीक है। अब हम तोहका समझ में आई, तोहका पैसवो मिल जाए और सब कुछ हो जाए तोहरे साथ है, ठीक है। अब पुलिस कार्रवाई होए, घबरा जिन तू। हाँ, ठीक है, ठीक है, चला ठीक है। पुलिस का तो मारा खंघराई दे। इनका हम अब समझ में आए। अब समझ में तो अउबे कर, लेकिन ये पागल, ये ओसे जीत ना सकन कि साइकिल दे देहन है। दुई जने रहन माई। मोटरसाइकिल लइके रहन है। मोटरसाइकिल के लइ ले। हाँ। का? रुपये लेना तो का करिए, लेंगे हइये हम। वाह रे बेटवा, बहुत बहादुरी करता है, हमार नाम रोशन होइ गई। देख लियो, अबे आज तक केहू का औकात रही ही? अरे अब तो कहा था, जौन कभो ना भा अब होता है, का करे के? करावा खुद तू। अरे आप चेतन तो होइ जाबे कि नाहीं? हाँ। हाँ, अब गलती ना होई। बाद में फिर ऐसे हो जाएंगे। नहीं, अब गलती ना होई हमसे। कुछ ना है, ये सब मैटर सॉल्व हो जाए, ओकर बाद ये आपन अलग आपन देख ले भैया, हम ना कह पाउब। माई जौन कहा कि हम साहब। ठीक है भैया, हम कितना के का बांधी। हम तो नहीं दबाए सकी, बहुत दबाए, बहुत दबाए, ये ना सुधरता है, तो हम अब दबाउब ना केहू का। बिहान हमरो दू ठी लड़कियां हैं। हाँ, तोहरो ऊपर चढ़ लेंगे, का कर दे? जा, अब जौन कर जात हो कर, जौन मन कहता हूँ। चला, अपन काम करिए।